हमरी बाइक के कसा का है। अरे थोड़ा हाँ भैया बाबू हो रहे हो, वीडियो पूरी लास्ट तक का देखे, लास्ट तक का बने रहो वीडियो में। वीडियो बहुत कॉमेडी है। तो देखे भैया, जा रहे हैं हम राम बरन आहिन, जा रहे हैं लड़की देखे पाई ताई। आ बड़कई भौजी कइहाँ, मोटका भौजी कइहाँ, आ छोटका भौजी, मंझिला भौजी, सबका लइके जाए रहे हैं। अब की भैया बहिनी हो रे बाबू हो रे, आपो लोग थोड़ा जौन है कि आशीर्वाद दिहा, अब की 25वीं लड़की आए देखि रहन। हाँ भैया बहिनी हो रे, पता नहीं का होइ जात है, हमरे घर वाले मना ही कर दिया थे आजकल की बिटियन कइहाँ। अब की 25वीं लड़की अब की कैंसिल ना हुए के चाहिए, आशीर्वाद दियो सब जने। चलो भैया, आए गए, चलो, चलो मंझिला छोटका होरी बैठा जाओ तुम इनके बाइक मइहाँ, आ हम चली था, देखा झिनकू बप्पा आगे गवा। तो फिर ई बड़कई भौजी हमारे साथे न चली हो? अरे भैया, तुम्हरे साथे कसक चली, कहीं भी तीन तीन जने लादि लई। तुम्हरे भैया आगे हैं, कहिन कि आओ सड़क पर मिलो, तो हम जाइत है, अब दुई जन का बैठा के लेके चलो। देखा भौजी, अच्छे लागित है। अरे पार्लर से आन है, बाल वाल सेट कराए के आन है, और सब बढ़िया एब्रो एब्रो सब बनवाए लीना। हम कहन आजकल के जमाने में यहाँ दुल्हनी जौन है कि बिटिया देखती ही सब फैशन ऐशन, तो ये खातिर हम सब कुछ अप टू डेट बन के चल रहे हैं। अरे कहू के नजर न लागे, गजब के जमी रहे हो। अम्मा, तुम्हें न जइहे का? अरे अम्मा बप्पा का लइके गए आगे। चलो अच्छा, हम चलित है, आओ हाली फिर बैठा के लइके। आओ, आओ भौजी, बैठो है दुई जनी। अरे राम बरन भैया, अरे इतनी ऊंची कैरियर तुम्हरी बाइक के कसा का है? अरे थोड़ा बराबर बराबर वाली कैरियर वाली बाइक लिए के चाहता रहा। अरे अब का है ना, जही हम गन है शोरूम में यहाँ निकरवावे बाइक, तही यह बाइक का फैशन चलत रहा। अब का, अब तो कौनो जरूरत ही नहीं ना, बियाहे में यहाँ मिलबे करी। हाँ, लड़की देखबे तो बाइक वाइक तो द्याबे करी है। तब अपनी जमाने के अनुसार जौन अब चल रही बुलेट उलेट, वा दे दिया है। अरे राम भरन भैया, अरे लड़की का मान लियो देखा देखाई होइ जाई, सब फिट तय होइ जाई, तो वही खातिर कुछ मिठाई सिठाई, कुछ डब्बा उब्बा पैक कराए के ले चल रहे हो कि नहीं, कि ऐसा ना झूरे झन नानी? अरे जौन कहा जौन मिठाई लई लई, मुदा हम कहन का करबे बहिने, लई जाई, मान लियो ना लड़की का रिश्ता ठीक आए तो फिर मिठाईवा हमार खराब होइ जाई, ओका पैसा डाँड़ होइ जाई है। अपन ठिका जाई रिश्ता तो मिठाई का, ओका 500 रुपया पकड़ाई दिया बस सीधा, अपन चाहे मिठाई समझी लई चाहे जौन समझी लई। अरे भैया, काहे खराब होइ जात है? अरे मने लड़की का रिश्ता ना पसंद होते तो हम सब तो रहे न, अपन हम सब सब जने खाई लई तो के बड़काई जिज्जी। औ का भैया, हम सब जने तो जाइत है, फिर न लड़की का देतू तो हम पंचे खा लई तो उमा का। देखे भैया बहिनी हो रे, मोटकनो अपने जुगाड़ में हमेशा रहती, निया पर लगाए रहती। अरे भौजी होरी, कुछ गावत बजावत चला, ऐसा मजा नहीं आए रहा। हो छोटके देवरा से, हो छोटके देवरा से लागल दिल हमार बा, बड़ा मजेदार बायना। अरे बाप रे बाप, ई का गा दिहिन भौजी, कहूँ भैया गुस्सा उस्सा ना जाए। हो छोटके देवरा से लागल दिल हमार बाय, बड़ा मजेदार बायना। हो देवरा गईले बाजार लाए छेना दुई चार, देवरा गईले बाजार लाए छेना दुई चार, कहाँ हो कहाँ खाए लियो भाभी रसदार बाय, बड़ा मजेदार बायना। हो कहाँ खाए लियो भाभी रसदार बाय, बड़ा मजेदार बायना। अरे वाह भौजी लोग, बहुत मजा आएगा, बहुत मजा देवरे के ऊपर गाना गायो। अरे राम बरन भैया, भी जाकर तुम्हरे बप्पा अम्मा बैठ जाना, वहाँ यहाँ घर ना आएगा वा। हाँ, यह तो आए हमका लागत ही, कहाँ यहीं बैठी रहा को साइकिल। अरे कई भौजी, लड़कीवा तो देखात ही नहीं न कहूँ। अरे राम बरन भैया, पे पानी पत्ता लइके चाह वाह बनाए के आई क्या बहिने, देखाई तुमका दुआरिया ना। चलो अच्छा, उतरा जा सब जने। अरे भैया राम बरन, वैसी का मुँह करके बैठा, वैसी लड़की है, ऐसी थोड़े है। अरे भौजी, शरम लागत, का करी? अरे भैया, तुम तो और इतना तो लड़की नहीं शरमाता जितना तुम शरमाए रहे। वैसी का मुँह करो, तबे तो लड़की तुम्हारा मुँह दिया खाई। अरे हमार जाने मन तो बड़ी सुंदर है हो। अरे हमार हुए वाला दुल्हा तो बड़ा सुंदर, एकदम मैचिंग हमार शकल वही के शकल। ज्यादा दांते न काढ़ा, दांते अंदर कर लिया, नहीं सब भड़क जइहैं। यही देख लियो, जौन है काकी काका होरी अपन, ये हमारी नंदा ही। सब सहूर गुण, सब ढंग, काम, खेती बारी, हरहा चौआ, लगवही बिगवही, पढ़ाई लिखाई, सब कुछ, सब सहूर सिखाएन अपनी नंदा का। अरे भौजी होरी, जौन पूछे के बा पूछ लिया, हमरे त शरम लागत, तो वहिन पंचे पूछाओ। एक तो यह कुर्सीवा में बैठा त नहीं बना त, जैसे लागत छोट है। अरे भौजी बड़काई, उठा उठा, का होइगा? बड़काई जीजी, अरे बड़काई जीजी, तुम तो बेइज्जती करवाई दिहो, गिर के फैली गई। चुपा रहा, भतार काटे नहीं दिया बा बहन, दुठे लप्पड़। का जानी ये कैती का मनाईवा कहीं बित का है। जब देखिन अतनी मोटी मोटी मेहरिया आई तो उनका कुर्सी तनिक बड़ी का दिया का चाहत रहा। दुलहिन, ठीक है हो? अरे काका, हम ठीक हन, चलाओ, जौन पूछे क हुआ पछवारा क हुआ पछवारा। दांता न ज्यादा काढ़ो, दांता अंदर कर लियो। ता बिटिया, खाना दाना बनावे आवत कि नहीं आवत है तुमका? अरे हमार राम बरन भैया अकेला घर का, करे धरे तुमका कुल जिम्मेदारी संभारे के पड़ी। जौन जौन पूछे रहे हाली हाली बताई दियो। आ जा अटकिया तो यहाँ जनिहा कि कुछ नहीं आवत है। हमका कुल आवत, खाना बनावे आवत, बासन मांजे, आटा साने, रोटी पोआवे, सब कुछ आवत है। अब अच्छा, सिलाई उलाई वाला काम वाम सीखे हो कुछ कि नहीं? हाँ सासू अम्मा, हमका कुल आवत है। एक से एक तरह बेतरह के डिजाइनदार ब्लाउज, सूट, सलवार, पैजामा, कच्छा, अंडरवियर, साया, पेटीकोट, सब कुछ आवत है। अउ दुलहिनी, गाना बजाना वजाना आवत कि नहीं आवत है? गाना बजाना तो हमका बहुत आवत का भौजी। अरे कुल आवत हमारी नंद का गाना बजाना, चाहे जहबित के गाना गाओ नहीं गवाओ। बड़कई भौजी, कह दिया तई गाय के सुनावई। अरे हमारे राम बरन भैया का फरमाइश है कि तई गाय के सुनाई दियो। सुनाई दियो बच्ची, गाना वाना सुनाई दियो। गाना आवत हमारी बच्ची के, बहुत संस्कारी, बहुत गुणकारी हमार नंद है। सुनाई दियो बच्चा, फिर हमहू पंचे सुन लेई गुणकारी कतनी है। अरे सुना, जल्दी सुना, कान तरस रहे सुने खातिर। अरे बड़कई जीजी, अरे दुलहिनीवा, अरे तो दांत अंदर का नहीं करत, देख के जैसे शरमइ नहीं लागत बिल्कुल नहीं। अरे चुपा रहा तू, तई नहीं सुन लिया है तई कहीं है कि आजकल बिटिया शरमाती कहाँ, हमार तुम्हार जमाना गए। अरे भौजी, जल्दी कह दियो गाना सुनावे, तुम पंचे ताऊ बात में लगायो, ओका गाना सुना तो वैसे। अरे सुनाई दिया दुलहिनी, गाना वाना सुनाई दिया, हमहू पंचे ता सुनी लई। तनिका ठीक ढंग का गाना सुनायो, जौने पंचे लोभी जाए तुम पर, आ फिर रिश्ता तय हो जाए, काहे कि पचासन रिश्ता तुम्हारे लौटी गए हैं, समझ गए, नहीं बैठी रही हो कुंवारी। अरे टेंशन ना लिया भौजी, इतना बढ़िया गाना सुनाई दिया, इतना बढ़िया कि इनका रिश्ता कराइन का परी, हाँ, करिन दिया है। ठीक है, ठीक है, गाओ, गाओ फिर। अरे सुनो सासू जी, और सुनो हमरे ससुर जी, और सुनो हमरे होखे वाले मनसवा जी। अरे 24 घंटा घूंघट मा अम्मा जी हम रहब ना। अरे 24 घंटा घूंघट मा अम्मा जी हम रहब ना। अरे मॉडल जुग कई कनिया हई, इतना सासत सहब ना। सास ससुर के आगे परदा में हमहू लजाई काहे, लजाई काहे, खाए अपने मर्दा कई कमाई, लजाई काहे, लजाई काहे। अरे बाप रे बाप, अब तो रिश्ता पक्का कैंसिल है। हम कहेन ना ऐसे थोड़ा ठीक ढंग के गाना गाइस, का जानी का गा दिहिस। अरे वाह, बहुत बढ़िया गाना सुनाए, बहुत बढ़िया, मजा आ गवा, मजा। एकदम नए जमाने के दुलहिन मिल रही, नए जमाने के मॉडल, मॉडल। देख राम वाला दहिजरा क पूत, हमार बात कान खोल के सुन ले, हमरे घर में ई बित के लड़की ना आवे का चाहिए, जौने के अंदर गुण संस्कार नाम का चीज नहीं ना। अरे जब यह गाना गाए के कही रही, त घूंघट उंघट तो कढ़बे न करी, धोती साड़ी पहिनबे न करी, अबहिने चली आई हाफ बाजू के कमीज पहिन के हमरे पंचन के सामने, के कौन तमीज? अरे बाप रे बाप, ए भौजी, औरी कुछ समझाओ हमारी अम्मा का, यहाँ इतना बिगड़ी गई हो। मोटका पतोहू, चलो, चलो छोटका मंझला होरी, उठो, चलो, चलो, हमका नहीं रिश्ता विश्ता करे का। अरे हमरे हुए वाले मनई, यक्कई नजर में है, यक्कई नजर में तुमका देख के I love you बोले के मन करत है, I love you. यक्कई नजर में प्यार होई गवा। अरे ना करिहैं तुम्हरे महतारी बाप तो ना करिहैं, मुदा हम तब करबे, चला हम तुम भागी जावा जाए, भागी। अब का करी भैया बहिनी हो रे, त हमरे लगे भागे के तैयार होई गए।